ए चटुआ सारे। अरे छिनरा के सारे, घर में घुसरा रहबा तो रह रे। हरबैंड लगावत है ससुर जाए के घरे में। जब देखा गुरु चिल्लाते रहा, हमें इनके कोनो काम ना भाई। 3 घंटा से फैलावत है गेहूं, कौआ ली है, पूरा बीन के लिया ये पर धरे है, खाबू का? अब भाई पेला के होए ना, नामू नामू, बड़ा अच्छा लागे। चला, एक हमरे दोस्त के बहिन आए बाटे शहर से, बहुत पढ़ी लिखी है, ओका चला देखि आई थोड़ा ननका बदे। तब तो चला ठीक है बाटे। हाँ, वैसे उ सयान हो गल बाटे, हम घूमत बाटे, बियाह शादी करे, घर बसाओ सब। और के जिम्मेदारी संभारी देश का। हाँ, तो चला देखी, अगर लड़की अगर जम जाए ननका के, तो कइ देवा जाए। पर शहर के बाटे, कहीं दिक्कत ना हो। नाही, रहे लगे ही सब सही होइ जाए। तो चला बतिया ला अपने बाप से। चला। हाँ, तब ना। चला, पहले बतिया जा, कह जाए कि कुछ। लेकिन सुन ना, ई मत कहिए कि नहीं, हम कुछ कहने की चढ़ो नहीं बननी। हाँ, तो बतिया लिए बढ़िया से, कह दा कि चला, आ कह तन बढ़िया से कपड़ा लत्ता पहन चलिए, तो जैसे ही तैसे ही चल जाना, जैसे भिखारी लगन तहार बा। चला। बुझरो के कहानी कहाँ गए छिनरक सारे, एक जनी आई है, वो वैसे ही बाटी। अब भाई, काम करे खोए तो नानी मर जाए, हैं? अरे, तनी कम्मा ना उड़ावता। और कौनो काम रहे तो ना, ओके बदे अगर कह देब ना, तब ना सुनही। बुढ़वा हाँ। जरता रहत है। खाल हुआ, जानू, अब संझा के लौटब। हाँ, जाए के बा एक दरी। खूब खाई ले, पानी वानी पी ले, हवा ले। हाँ? ए, बाबूजी। का कहत है? बोला। और? कहत है ननका के लड़की देखे बाटे, चलबा? हाँ। चला देखि आई फिर। चला देखिए, चला। शहर से आए सुन ना, बाटे। तनी बढ़िया से कपड़ा उपड़ा पहन के, ई ना कि जैसे अब यह धोवाए के प्रेस कराए के चाहे टूस झरिहक से आवत है। अच्छा, ले। हाँ, बतावत हो। ना ठीक बात है ये? नहीं। खराब बा? खराब है बा। अरे ले भाई, लड़की देखे वाला दे दे। देखो, यही से ही का उल्टा सीधा बात करता है राजू? अरे तू तो। पाउडरवा की मिरिया, मिरिया, मौरा कैसे लगा ले हो? तुम बियाह न करी है। चला, तब तोहरे खातिर पहले देखे आई, तोहरे खातिर। हाँ, मन बुढ़ाई ना बियाह से करा। तब का ऐसी मांगता है तू? आपन जवन लगाए, खुद लगाए जा ले। लिया, जा। और दहेज वहेज मांगे बात ना करिया ढेर, जाके मांग। हाँ। तोर मुँह जिभिया तो बड़ी बात। अगर हम अपना लायक देख ले, दहेज एकदम न मांगत, फ्री में बियाह कर ले। अरे, सरकारी नौकरी वाली बा, सरकारी नौकरी वाली, सरकारी नौकरी वाली बा, समझ ला। हाँ। हाँ, तो अब चला कि हम यही बात ओका बदे थोड़की ना देखे बा, ननका बदे देखे बा। ना, हम देखी तो राज के वो से ना। हैं? यही तो देखी तो ना। दुल्हनिया, दुल्हनिया। का अम्मा? अरे, आज देखा आवत हन बिट्टी के। हाँ। तोरत के गिलास उलास रख धोई धाई के कायदे से गुड़ पानी रख दे। आवत हन, देख देखावा होइ जाए बहिनी, हमरे जी छूट जाए। चला अम्मा, बढ़िया बाटे, कम से कम बिट्टी अपने घरे दुआरे चली जाई। हाँ, तोहरो हल्को जाए। हमार कुछ ना हल्को है, समझू? नाही, देख के तो जरत रहत हो। का देख के जरित है? और का? हम जात हई तैयारी करे, ठीक बा? जा गिलास उलास ले लू, धोई धाई लू कायदे से। ए प्रीति। हाँ। प्रीति। क्या हुआ? बैठा बिटिया। क्या हो रहा है? जाके रेडी वेडी होइ जा। तो हम क्या करें? तू आवत है ना, ओके जा तैयार हो, नहाए धो तैयार रेडी होइ जा। हम नहीं नहाएंगे ना धोएंगे, हम जैसे हैं ऐसे देखने आएंगे तो आएंगे, नहीं हम चले। नहीं, शादी करे के परे बिटिया। देखत तो वो रांड के बिटिया देख के जरत रहत हिन तोहका। अरे अभी जॉब कर रही हूँ मैं, क्या मेरी शादी शादी लगाई रखी है आपने? नहीं, करे के परे। समझ में नहीं आता है क्या आपको? आवत बा बिटिया, का करी? बुढ़ापा हमको समझ ये जा रेडी होइ जा, और जैसे सबके सामने निकलू ना, थोड़ा नजर झुकाए के रहो। क्यों? किस लिए? अरे जैसे लड़के वाले हैं, देखी कहीं कैसन लड़की बा, उचक्की बा। तो क्या अंधी हो जाऊं क्या? नहीं, ऐसे सर झुका के ऐसे रहो। क्यों? सर उठा के जिएंगे हम, सर झुका के नहीं जीते हैं। नहीं, जाओ बिटिया, घरे जाओ, तो अपन घर दुआर देखो। अब हम तो जैसे बाटी वैसे रहबे करब रानी। ठीक बा। अरे तुमको तकलीफ क्या है मेरे रहने से? मेरी उम्र ही कितनी है अभी? हमरो बोझ भारी बा बिटिया, तो जब से हम तू रहत तो हल्को आई जात है। अब देखत हऊ तोहार भौजाई का हाल तोहका का करत बताओ। मुँह भले बोलत लेकिन अड़वा बहुत गरियावत है। जा तैयारी करा बिटिया। हम नहीं होंगे, नहीं होंगे, जैसे हैं ऐसे ही रहेंगे। ये अच्छा नहीं कर रही, मुझे बिल्कुल अच्छा नहीं लग रहा है, मुझे शादी नहीं करनी है। नहीं करे के परे बिटिया, हम कब तक काव भरत हऊ अम्मा हमरे खिलाफ तू? तोहई का कहत हई हम? जब ना आई हमारे चपर चपर करे। कुछ भरत हऊ जरूर है तू बिट्टी के। हमरे खिलाफ कुछ ज्यादा ही भरत हऊ तू। का भरत है? आयो बाई की सीख के बाहर का से। सीख का है? तू ही सिखावत हो ना, सिखाई ला। छिनेरी के सारे कहे, दिन भर एक जनी ये भाई गई है घरे में सेनहू, लिपस्टिक, काजर, का जनी कवन आजन लगावत है। गेहूं कुल सबेरे से फैलावा बाटे, चिरई कौआ सारे खाए न आवत है। एक ही बाटे सरवा मेहर बसा है वै सार। 24 घंटा में सरवा एक दाएं खाली बाहर निकरत बस। और सारे थाह ना लेते सार कहाँ गा बाटे, जान ले। सरवा, एही उमर में हम काव काव करी। और जब तब देखी त हमरा तो जीरा ही है, का करी? आय? लेकिन जौन चढ़ाए बाटी के भोगे, हमहू। ए चटुआ है रे, ए चटुआ था रे। अरे छिनरा के सारे घर में घुसरो रहबा तो रह रे। ए मी ससुर कई काज नहीं कहाँ से अंग्रेजी लिया है ससुर। ऊ तो काजर टिकुली के ससुर का ओकर बार जाए झारत हैं, बांधत हैं ससुर। हर बैंड लगावत हैं ससुर जाए के घरे में। जब देखा बरू चिल्लाते रहत हैं, इनके कोनो काम ना बा। 3 घंटा से फैलावत है गेहूं। कौआ, लील गाछ है, मूस है, सोनर कुल सारे मारे गेहूं के कदे कुल छीट जाए रहन है। पूरा बीन के लिया ये पर धरे है। खाबू का? अब भाई पेला के होए ना, नामू नामू, बड़ा अच्छा लागे। जब लियावे खोए तब। ये उपवास करते हैं, ये उपवास करते हैं। लियाए रहू नैहरे तू सभे। छिनरा के सारे। और तोय सरवा तोरे सारे लाज नाय लागत रे। तहूँ सारे ही सथवा एकदम घर में घुसुरा रहत रे। चल बे। चला आओ, उस लड़का से पहले पूछ ले। ए रे। दिन भर मोबाइल में घुसा रहा बा, चला बा लड़की देखे, चला। चला, जल्दी चला, मोर शादी करे के बाटे, जल्दी करा, वो आए कि एकदम मोबाइल चलाओ, चलाओ, एकदम। यार, मैं तुरंत गजब हम ही आए ले। बाबू का करी, तू तो लइके बैठा। जैसे बाप वैसे बेटो बाटे। तू तो देख लइके बैठा, कब तक वैसे बेटवा बा तो वैसे ही हम पतोहिया ही पाए बाटी यार। तोहई तो नोखे के हम एक ही पतोह। हम उनके देख के चला, चला। जरा था ये नहीं देख के। नहीं। ना छिनरा के सारे के देखा ताई। का ताई कहे ना बियाहे बदे? लपस मोबाइल बंद होइगे, मोबाइल जेबा में लाता देखे, केतना सारा कुछ बा ना देखाया। जल्दी चलबा। मेहरारू बदे सारा के लार चुगत बाटे, या देखा ना। का छुअत बाटे? ओका का छुअत है? अरे, तो हम बुढ़ापा हाई रे, छुई दिहे त का बा? बहाना ढोत बाटे। हाँ? नाही, तो ओका जिन छुए। तो हम वही नेचर का समझे आई का? फिर छुअत बाटे। आजकल के जुग जमाना यही चलता है। अरे, तैं तो सारे लड़ाइए काई ले, हमारे साथ बियाह ना देखे, चलो का लड़की, यहीं लड़ाइए काई ले 1 घंटा। देख ये तोर बड़का भैया बा रे, ई सरवा का निकले जानते तैं? चूली भूसरा। ई सार ज्यादा राजनीति करा। हाँ, इहे, इहे। हाँ। राज के ऐसे छूत है ना, तो कानी कमन शंका पीली बाटे है, कुछ पूछे। अब जल्दी चला बाबू, जल्दी चला, ये तो पता नहीं का होता है। जल्दी राम गाड़ी निकाल के लेके आवा जा। जल्दी गाड़ी लियो, जल्दी, जल्दी। जल्दी चल। कहाँ? भैया। हाँ। वो सब आवत हैं, हम जाते हैं अंदर पानी वानी व्यवस्था करते हैं। हाँ, जाओ, व्यवस्था करा, आवत हैं तो आवत। हाँ, मामा। बिट्टी के तैयार करा, सब आ गए हैं। चलो, अब जाओ जल्दी। अरे, और वो ज्यादा बोले चाले जिन जानते, शांति से बैठे रहे। आओ, आओ, भैया। ए, हम सबे आ गए घर का। आओ, आओ, भैया, आओ। नमस्ते, भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। भैया, भैया। बैठ, बैठो भैया। बैठ रे। अरे भाई, बैठ, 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 बैठ। हाँ, बैठिए, बैठिए। अरे, यहीं बैठा भाई, ये। ठीक है, बैठ। हाँ, हाँ, बैठिए, बैठिए। बहुत देर लगाई है भाई। ए भाई, ए, थिनरी है ना? ए, दू चक्का पाए रहे। ए, एक ही माँ पता है, बहुत शौकीन है भाई, नोखे के आई बढ़ जाना ना। हाँ, तब सीखा थी वैसे। जब जाल ना। हाँ। हाँ, हाँ। ए बाबू, चुप रह। समझाए रहे, वही चले के बाद कुछ बोला जिन काऊ खाने आए। अरे हो गया ना भाई। बता, ना बोलो। लड़का है, बोला गया। हाँ, लड़का भैया बड़का हमार बहुत सीधा बाटे। जाना ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे सब सीधा हो जाए भाई। हाँ। खाली हमरा ही पीछे पड़ा रहत बाटे। ये काम धंधा ना बा, ई लड़की देखा बाटे कि केहू ये! ये रे! का चल रहा था, बताइए। अरे, यहाँ मेहमान आई है। बाबू, गोसाई लगता भाई ये तो। अरे, तो भाई, ये का करी तो? कपई का आई हाथ का पानी इनका सब ना देखे? अब आई नाई नोखा, नाई तेलिया, नाई गरम चरसाल दिखे रे, अपने सब देखे भाई ये। घरे वाली हालत कराई है। बियाह खराब का करी? बाबू ला। उन नाहीं खात हैं। भाई रे सरवा, ई तो सरवा कुल चुके। भौजी, बापू जहाँ रहत वहीं जात जनवा दी थे। जल्दी दुल्हनी बुलावा ना, काम बिगड़ा। जल्दी बुलावा ना, कमो गड़बड़ाई जाए, हमार शादी न होए। लड़किया के बुलाओ जब तनी। इधर पीले वाला। ले आए के आवा। पीले वाला। पतोह हल्दी से आवा। बहुत बढ़िया देवरानी लगत बा हमार। उठा तू यहाँ से, उठा। अरे बैठा। का नाम बाटे? प्रीति। हमार उ बाबून का आदर्श नाम बाटे। पढ़ल लिखल बढ़िया बाटे, कमाना धमाना बढ़िया एकदम, कौनो कमी ना बा। हमरो लड़की बढ़िया है। हाँ, तो सुनले बाटे सरकारी नौकरी बा ना? हाँ। कौनो कमी, बहू है। अच्छा, ठीक बाटे तब। एकदम मस्त मिली है। बाबू, तू का बताता? नंबर एक भाई जाए नहीं चाहे बाबू। हाँ, सारे हमहू देखत हई। ए, तू का मगन होता है? हमारी शादी करे तो का ना है? अरे बाबू, गलत बात है। कैंसिल जिन कर। चलो ठीक। बहुत नीक मेहरारू पाए है तैं। कौन मेहररुआ है? ई देख ला लीला। ठीक है, बहुत नीक, बहुत नीक पतोह पाए है। ए बाबू, का है? यो बैठा। खटिया पे? हाँ। कहाँ जाए ना? का लीला होत है, हमके समझे में ना आवत है। ई बुढ़वा सार पगलाए गयो बाटे, ये आई के। पंचमा! पंचमा! हाँ, हाँ, गलती। हाँ? दुआरे आए, आई मार की हो, बताऊ ना। जा, जा, हमारे इनकर चक्कर है, तू का? अरे चक्कर का? देखत ही इनकर चक्कर, कब से हम देखत ही। जब मियाँ बीबी राजी तो का करबा तू?